गोड़ धरित है बड़की जिज्जी। खुश रहो ललका बहिनी, खुश रहो, सदा सुहागन रहो। और बताओ। अरे जिज्जी, अबहीं आए ना झिनकुनू भैया, तू कब्बे नाई फोनवा किहे रहू। हम हाली हाली माजन सहित केन चली, झिनकुनू भैया आई गए होइहैं। हाँ ललका बहिनी, फोनवा तो किहे रहीन, कब्बे नाई, अउते होइहैं हमार बच्चा। नमस्ते मम्मी, नमस्ते ललका चाची। खुश रहो हमार बच्चा, आई गयो, खुश रहो। खुश रहो झिनकुन भैया, खुश रहो। और बताओ। अरे हमार बच्चा, तू तो कहे रहो चारपाई लाइत है, अकेले आए हो, चारपइया का करे हो? ए हाँ झिनकुन भैया, तोरे मम्मी बहुत बेसब्री से इंतजार करत हईन तहार चारपइया। बहुत खुश रही, कहत रही भैया हमार लंदन से हम्मा ताई चारपाई लावत है, का देखात तो नाई है चारपइया। अरे नाही ललका चाची, हम चारपाई कहाँ कहे रहन, हम तो मम्मी से कहे रहन सरप्राइज, इहे तो हुआ सरप्राइजिया जौन सथवा लइके आ है। अरे हमार जिज्जी, मने हम तुहसे काव कहत रहन कि ऊ चारपाई नाई लइहैं झिनकू भैया, कुछ और कहे रहे, लेकिन तू कहू नाही, उहे हमार भैया लइहैं। तभी भैया तोहरे संघरिया ई लड़किया के हुए? मम्मी, यही तो हुआ हमार सरप्राइजिया जो हम तुहसे बताए रहन। ओ हाँ मम्मी, हम इन्हीं से शादी करन है, शादी कई के लायन है लंदन से। अरे दहिजरू पूत मरकटऊ, मने हम तुहें लंदन पढ़ावे भेजे रहन कि हुआं से कहे रहन तू जायो शादी कई के ले आयो। नहीं भाग्यो हमरे घर से, आज हम घर में हले ना देब, तुहें बताई दीत है। अरे ए झिनकुआ के बाबू, कहाँ गयो हो, कहाँ गयो? मने नहीं देखत है घरा का हुअत है? अरे झिनकू भैया, मने ई काव कइ लियो? मने वहाँ पढ़े गए रहे हो तू कि नहीं आने गए रहे हो? मने यहाँ नाक कटाए जा रहे दादा बड़कनू का जीजी के। अरे हे ललका, हमरे झिनकू के बापा के बुलाओ। अरे हमरे हार्ट अटैक I जाए जान परत है। अरे हमारी इज्जतिया ले ली दादा, हमरे गाँव हमार कितना इज्जत रहा। अरे ललका हो, अब का होई? अरे ललका दादा गिरन, हमें बचाओ, हमरे हार्ट अटैक I गया दादा, सीना हमार बहुत पिरात है। अरे हमार जिज्जी दादा, का होई गे रे दादा, हे जिज्जी, अरे हे जिज्जी। हे अम्मा, तू टेंशन न लिया, हे दादा, अपन बीपिया हाई ना करो, अरे बहुत अच्छी लड़की है ई। अरे जी, ये बुड्ढी इतना क्यों बोल रही है? और ये कितना गुस्सा करती है, देखो। हे, का कहू, तू किया का बुड्ढी बोली हुआ है, तू किया का बुड्ढी बोली हुआ है? और दहिजरू पूत, तू कहा थे बहुत संस्कारी लड़की है, ये माने हमें बुड्ढी कहा थी तेरे सामने, और तू कहा थे बहुत संस्कारी लड़की है। हे जिज्जी, अब लड़कन के आगे अपने सबका काव चली, ना हुआ तो यहीं अपन रीति रिवाज से बियाह कर डारो। हाँ मम्मी, ललका चाची सही कहा थी। अब हम यह रीति रिवाज से तोहरे से हमार शादी कइ लियो, हम कइ लियो। ए भैया बाबू, हमार वीडियो कैसा लाग? हमार वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो, सब्सक्राइब कर दियो और नात रिश्तेदारी में अगर हमार वीडियो अच्छा लाग होई तो नात रिश्तेदारी में पहुँचाई दियो। हे बाबू भैया बहिनी लोग, जौन हमरे जिज्जी कहिन हमरो जाने रहो। और हाँ, अपने नात रिश्तेदारी में हमार वीडियो पहुँचाई दियो, अच्छा अच्छा वीडियो देखे लियो। हमरे चैनल का नाम हो मंजिता कार्टून चैनल। तब ती बाबू भैया से हमरे नमस्ते।